उठ। ए, कहाँ जाता? पहले गेहूं काटा। हटा यार तू। न कटबा? बाबू हमार जौन कहीं ओका करब, बतावा था। सारे मारब एक कान टाप ना, वहीं गिर जाबा, तैं काट गेहूं। चल बेटवा। जा। बतावा सारे के, गेहूं पाक ग बाटे, डाँठ रवाई बा, पूरा गेहूं खेतन में झर जात बाटे। दुनिया आदमी काट के दाईं के सब घरे में धई देत बाटेन, लेकिन हमरे एक जने निपोर के नाती बाटेन, जाए के अपन ससुरार रखावत बाटेन, अपना त गवऊ बाटेन, अपने मेहरी के साथे ढोई लेगी बाटेन। रुका सारे, आज हम तोका बतावत बाटी। जवन मजा ससुरारी में बा ना, उ मजा कतहु नाई बा। अरे जिनगी रेगा होई गे राम, जिनगी रेगा होई गे राम, जब से आइल बा नरेगा, जिनगी रेगा होई गे राम। कवन ससुरवा फोन चापे बा? एक तो जौन है दुपहरिया में गेहूं काटत काटत चंडासा गरम होई गे बा। बाबू फोन करता। हाँ। हेलो। हाँ बाबू। का सारे, काव करत बाटे तै रे, हाँ? बाबू, मौज करते ससुरारी में, जानते हैं। अरे सारे, गेहूं कटाई आई बाटे, तू जाए सारे ससुरार संभारे बाटा। देखा बाबू, हम गेहूं ना काट पाउब, जानते हैं। हम ससुरारी में बढ़िया से एकदम मौज करत ही और हियाँ ना एकदम मजा ही मजा ही बा। फर्स्ट क्लास सोफा पे जौन है लेटत ही और मखमल गद्दा लाग बा और पुल लेटत ही, दही दूध, ओकरे बाद मट्ठा, मिठाई, बालूशाही, जलेबी, पता न का का रखा बा, इतना आइटम पर आइटम ना, जौन कि हमका एको नाम ना याद बा। अरे बाबा, बस करा, बस करा। अरे सड़ुआइन, रहे दे, दही नाहीं खाइत हम ज्यादा। हाँ, हाँ, बस करा, बस करा। हमार जानते हैं बाबू, सड़ुआइन ना दम प दम सटाए हैं, जीजा ई खा, जीजा ऊ खा। कौनो सड़ुआइन हमार गोड़ दबावत हइन, कौनो पंखा डोलावत हइन। और जानते हैं बाबू, एसी लगा बा, लेकिन सड़ुआइन तबो पंखा डोलावत हइन। अरे सारे, सड़ुआनी खाते बाद में पंखा खवा लिया, पहले चला आवा घरे, गेहूं काटे के बा। अब बाबू, जवन मजा ससुरारी में बा, उ मजा कतौ ना आए ना। हम जवन आए हुआ, अब गेहूं काटब घामे में, बतावत है, हम करिया ना हो जाब? घरे ना होबे तई? अरे भाई, हम यहाँ मजा करता ही, हम पागल थोड़ी है, जवन है, हम ससुरार छोड़ घरे आउब। जा सारे, ससुरार रखावा। और का भाई, यहाँ मजा बा, यहाँ कौन चीज दिक्कत ही ना आइबे। हमेशा सारी व्यवस्था मिलत बा, दम प दम, आइटम प आइटम, इतना आइटम मिलत बा ना कि हम उबियाई गए, खाए के मने ना कहत बा। दिखा जिन परा सारे हमरे घरे। अरे भाई, हम गेहूं ना काटे आउब, जब गेहूं काट लिया, ओकर दाईं लिया, अंदर धइ लिया दाना भूसा, तब बताया, तब हम चला आउब। चला ठीक हो सारे। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा, रखा। बाबू जब बताई हम ससुरारी में गेहूं काटत ही, और जौन है हमार मेहरारू हमका बहका के लेके आए, चला ससुरारी तोका आइटम खियाउब, लेकिन जौन सड़ुआइन हइन और सास हुआइन कहिन जा पहले गेहूं काटा तब जौन है तोका खाए के मिले। अब ससुर हम गेहूं काटी हियाँ ससुरारी में आइके, अब बाबू के बताए बगैर कि ससुरारी में गेहूं काटत ही, बदनामी ऊपर से होए, और कहीं सरऊ अपन घरे गेहूं काटे के परब, अब ससुर घरे के नाहीं काटत है, ससुरारी में जा गहा काटत है। हे भगवान। बेटवा सार आए ना, ससुरारी में बैठ के मौज काटत बाटे, लम्बा लम्बा डायलॉग फेंकत बाटे। रुका, पतोह के ले फोन लगाई, पूछी तो। खड़ा ना होते का सीधे से? अब के फोन कई देहेस? बुढ़ऊ का करे फोन करत हैं? हेलो। का पतोहू, अउबो कि नाहीं घरा? बाबू, गोड़ धरत ही। खुश रहा, खुश रहा। हाँ, काउ कहत हा? अरे, कहत बाटी घर अउबो कि नाहीं? अबे हम घरे ओरे ना आउब। काहे बिदु? काहे बिदु का, नैहरे में बाटी, आराम से आराम करत ही, एसी में बैठी ही, पंखा क हवा लेत ही, एसी क हवा लेत ही, आराम से नीक नीक चीज खात ही, काउ करे आई हुआँ ससुरे में? अरे, निक निक चीज बाद में खा, गेहुआ कटे के नाहीं? गेहुआ बाबू देखा, चाही मनई लगवाए कटवाइला, चाही ना जौन है जानवर वानवर छोड़ द, कुल भैंसा बरधा खाई ना आवे खड़ी खेती। अच्छा ठीक, अच्छा तो पगला का करत बा? के? अरे हमार बेटउआ। अरे ओनहु आराम से मौज करता है, का बुढ़ाई दाई तू फड़फड़ाता, अपने काम से काम मतलब रखा ना, जे जहाँ बा ओका खुश रहाई द्या। दुनू जने मौज काटत बाटा, इहाँ हम कितना परेशान होत बाटी। हाँ, तो काउ करे तू परेशान होता? तू अपन मौज मारा, तू अपने ससुरारी चला जा। अरे ससुरारी हम चला जा तो गेहूं हमार कैसे कटे? अरे गेहुआ कैसे कटे का? चाहत मशीन से कटवा ल, नाहीं तो छोड़ दे, कुल गोरू ओरू चरी नहीं, का जरूरत है तुम्हें गेहूं के? कौन मर ज्यादा खात है? तोहरे दुनू जने के बहुत बड़ी बड़ी बात आवत बाटे। हाँ, तो छोट छोट बात करे सीखे नाहीं बाटी बाबू, जाने। तो मतलब तहार कहे के मतलब आ गेहूं ना कटे? गेहूं कटे चाहे ओफर पर जाए, दोबारा हमरे लगे फोन करके हमें डिस्टर्ब जिन करे, हम पहिले बताई देत ही, ठीक है? नैहरे में सुकून से ही मैं सुकून के रोटी खाई दे। चला ठीक बा, जा एसी क हवा ला, सुकून क रोटी खा। चला ठीक बा, रखा। फाई फाई करत हैं बुढ़ऊ फालतुए में का जनी का। अब हियाँ नैहरे में देखत हैं, इतना बढ़िया आराम करत ही, कंडा ऊपर ही जोड़त ही, ई कुल कम बाटइ का? लेकिन इनका के समझावइ, फालतुए हमार मारे यहाँ जिंदगी नाश करत हैं। रुका सारे, हम आवत बाटी, आजै तोहार एसी, कूलर, पंखा हम कुल देखब। गेहूं काटत काटत जवन है, पियास लाग गई, गला सूख गया, इतना गर्मी, इतना गर्मी, पूछा मत। चलत ही फोन लगाउब सासू अम्मा के लगे जवन है, बढ़िया से फ्रिज वाला ठंडा पानी भेजें और जवन है मिठाई कौनो बढ़िया भेजें, खाई जवन है, अपन आत्मा तृप्त करी, ओकरे बाद तब गेहूं सेहूं कटे। गर्मी के मारा जीव जात बा। मरि गइन का सासू अम्मा? हेलो। हेलो। सासू अम्मा, कस फोनवा ना उठावत हू? अरे उठाए था दामाद जी, बोला का, गेहूं कट गई का? अरे मशीन थोड़ी तोका जवन है एक दिन में काट देब, आराम आराम से काटत ही, काट देब तब बताउब तोका कट गया। हाँ, हाँ, तो का, कस फोन करे है यार? जानत हू, बढ़िया से फ्रिज के 1 लीटर पानी ठीक आई, और आधा किलो मिठाई कौनो बढ़िया वाली रसदार भेज दे, काहे से ना हमार गला सुखाई गै बा, ठीक बा? तब हम काम कर पाउब। देखा दामाद जी, हमरे हियाँ फ्रिज उरिज नाहीं ना, तोहे ठंडा पानी ना मिल पाए। नलका बाटे, वही पानी भेजवा देत है और एक ढोका गुड़ भेजवा देत है, वही खाई ले। अब पूरा गेहूं काट जावा। अच्छा, चला ठीक है। हाँ, पूरा गेहूं काट के तबे घरे लौटा, जौन हमार बिटिया ना तबे तोहरे संगे जाए, नाहीं तो जाए होए ना, विदाई उदाई ना होए। ठीक बा रे, तू टेंशन जिन ला, एकदम निश्चिंत रहा, पूरा गेहूं काट देब तोहार। ठीक बाटे, ननका के लगे भेजत ही पानी। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ। ठीक बा, रखा। ननका, हे ननका, हियाँ आओ जल्दी। ओ ननका, आओ, आओ, आओ। का माई, कस चिल्लात हू? कहाँ रहत है जवन ताई सुनते नाई? सोवत रहे। केतना सोवत है ताई? अरे जितना सोवे के चाही। जितना सोवे के चाही, हम जन तो रतिये से सोवत है। हाँ, बोला, काम बोला। बोला, काम बोला। कहत है ने, हाँ। तोर जीजा गेहूं काटत हन, बहुत जोर पियासा बाटेन, एक लोटा पानी और गुड़ लेके पहुँचाई आऊ। अबे जात देरी ना, पियासा होइ गया, कितना काटे होई हो? अरे कस कितना काटे होई, बज्जर दुपहरिया तपत है, इतना जोर घाम होबे, पियास तो लगबे करे। हम जाब ओब ना, जा अपन देख के आवा। मार देब ना तो भाई मुँह लाल हो जाए तहार। पानी उबरे काम ना कीने हन, बताओ तो जाए पानी उनका दे के आए, इतना महंगा पानी बे। अच्छा, तू सबेरवा सोवत है, तू कितना काम करे है? हमार घर दुआर है, हम तो काम ना करब ना। हे देख, तोरे रच्छे दिमाग उमाग बा कि नाई? उ बेचारा जब से आवे गेहूं कटवावत है, गेहूं काटत बाटे। अरे पानी सानी ना देबे ना मर जाए। तोर काम होत बा, तोरे दिमाग ना खुलत बा। ठीक, जात ही देख, तुरंते हम चला आउब। हाँ, जो एक लोटा पानी और गुड़ उनका दे के आओ। गुड़ उड़ कुछ ना लेके जाब, सिर्फ पानी लेके जाब बस। जो अच्छा लइके। हाँ, ठीक, जात ही। अरे अच्छा से नहीं ते, खाली सोवे के कहि दे बस। ए, कहाँ बा सारुआ? कहाँ बाटे? आज हमहू देखब उनकरे फ्रिज, कूलर, एसी, पंखा के, आज हमहू लेबई हवा। कहाँ बा सारू? कहाँ बा? हे समधी हे, हाँ। केस बड़ा कूदत हा, केस गुस्सान हा, का बात है? ए, तू कुल छोड़ा, ई बताओ हमार बेटा बताओ कहाँ बाटे ना? अरे बैठता, इतना दिन के बाद आई है, उहे बियाहे का आई रहा, तब से आई ना आई है, पहली दई आई है। बैठा, बैठा, आवा हाल चाल बतावा। हियाँ बैठे और हाल चाल ले दे नहीं आई बाटी। दुनिया मनई गेहूं कट जात बाटे, हमार गेहूं खड़ा ही बाटे, बतावे तो रवाई के बाटे, हम कैसे काटब? अरे समधी, इहे का बदे गुस्सात हा? हमारो से कैसे कुल परब, हम सब एबे काटत नाई है, आराम से काटब, मन ऐसा नहीं करवाए, कटवा लेब समधी हो। अब कुल छोड़ा, ई बताओ हमार बेटवा कहाँ बाटे? तोहार बेटवा? हाँ। अरे ओका पूछा जिन, ओका हम आज 20,000 रुपये दे, हमरे बिटिया के लिया गहन शॉपिंग करावे, मॉल में गहन, मॉल में। चला ठीक, हम जात बाटी। कहाँ जात हा? बैठे, पानी वानी पी ले। अरे नहीं, पानी वानी नहीं पिए, हम जात बाटी घरे। पानी न पीबे? नहीं। अरे इतना दुपहरिया तपत, एक लोटा पिए जा। नहीं, हम चला जाबे, केतनो घाम लागत रहे, हम घरे पहुँच जाबे। चला ठीक, जा, नहीं तो बाद में कहबे समधिनिया कुछ पूछे पाछे से ना जाता काहे नहीं। हमें ला पानी पिए, ठीक बा? और मिठाई कहाँ बा? के मिठाई? मिठाई बरे काम की ना तो का मिठाई देई? अरे तो यार निछान पानी पियब, कम से कम कुछ ले आओ, गुड़ चीनी होनी। पिए खो पिए, नहीं तो इहो लग जाए, ठीक बा? ए भैया, ए, एसिया बंद कर तो, हमरे बेटा ना के ज्यादा ठंडी लग गई बाटे। ससुर की नाती नहीं के लम्बा लम्बा डायलॉग मारन, बाबू हम हियाँ ससुरारी में मौज काटत बाटी, फ्रिज कूलर एसी की बढ़िया बढ़िया हवा लेत बाटी, मिठाई खात बाटी, सड़हुनी खाते बढ़िया बढ़िया। ससुर की नाती हियाँ आइके ससुरारी में गेहूं काटत बाटा, कायदे से पनियो पिए के नाहीं पावत बाटा। अरे त का तोका हम बताई है जौन गेहूं काटत ही, कुछ खाए के नाहीं पावत ही, अपन बदनामी करवाई। देखा, अगर घर रही तो वहूँ गेहूं काटे के परत, और यहाँ ससुरारी में रहब, यहाँ गेहूं काटे के परे, ऐसी बढ़िया अपने मेहरारू के लगे रहब ना। घरा सारे गेहूं काटे के पड़ते, लेकिन हियाँ बढ़िया से अच्छा रहता, बढ़िया से खाता, टाइम टाइम से गेहूं कटता है। पूरा देखता दुपहरिया मच भई बाटे, आ गेहूं काटत बाटा। अरे तो घरे रहे तो मेहररुआ हमार नैहरवा रही। चल, चल, दुनू मिली, चल घरे बता दे, चल। कहाँ घरे ना जाब हम? ए, का करे ना चलबा सारे? ससुरारी में रहब अपन, हम ऐश करब, मजा लेब। ए, ससुरारी ना रहे का, चले के घरे? पतोहिया कहाँ गई? पतोहिया कहाँ गई? पतोहिया बा, वहीं बा अंदरवा। ए, चल, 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 उठ। ए, कहाँ जाता? पहले गेहूं काटा। हटा यार तू। न कटबा? बाबू हमार जौन कहीं ओका करब, बतावा था। सारे मारब एक कान टाप ना, वहीं गिर जाबा, तैं काट गेहूं। चल बेटवा। जा। का बूढ़ा, बड़की मंतरी भई बाटू, गोड़ बटोर के तख्ता बैठी बाटू, तोहरे लाज शरम रिच्चौ नाई लाग? इतना बड़ा जवान दामाद बाटे, ऐसे गेहूं कटवात बाटू ससुरारी में। तू अबे गया ना घरे, तू तो कहा हम जात ही घरे। अच्छा, इनका देख रिच के बोले त कहाँ गया हमार बेटा ना, तो कहत बाटे ओका 20,000 रुपये दिन बाटे, गबा बाजारे शॉपिंग करे, और तू सारे चुल्लू भर पानी में डूब के मर जिया, आज ससुरारी में गेहूं काटत बाटा सारे। तो हमार कवन गलती बा? ये कहीं ना कि जौन है अपने बेटी की विदाई न करब अगर गेहूं न कटबा तो। ए, कहो ऐसन कहू है? अरे का भा, काट दइहें, छोट थोड़ी न हो जइहें। अच्छा, इनका देखा, दामाद है दामाद, कौनो तहार नौकर न हो जौन तहार गेहूं काटे। हाँ, तो का भे, आजकल दमादो बेटवा के समान होत हैं, जैसे बेटवा काम कर सकत है, वैसे दमादो कर सकत हैं। हमार बेटवा पतोह ये घरे एक छन न रही, अब्बे हम लिया जात बाटी। हमार पतोह कहाँ गई? हमार पतोह कहाँ गई? हम जानत बाटी, ओहू से कौनो न कौनो काम तैं जरूर करावत होबी। जानते हैं बाबू? हाँ। ये कहीं ना, अगर तू हमार गेहूं कुल ना काट देबा, तो जौन है हम अपने बिटिया के विदाई नहीं करब, अकेले तू जाबा घरे। ए, तू सारे दिमाग ना लगाई बा, माचिस लेके अगर गेहूं फूक दिन होता, मिनटों भरे में विदाई कर देतीन। बाबू, हम अपने मेहरारू से जानते हैं दूर ना रह पाइत, यहीं बरे हम गेहूं काटे लागे हैं। ए, मेहर बसा भा, सारे मेहरारू दूर ना रह सकता, हाँ? हाँ बाबू, हम तो पुराना मेहर बसा है। तू और तहार मेहरारू जौन करता है ना, तो उसे से भगवान बचावे सारे। ए, हमार पतोह कहाँ, पतोह कहाँ हमार? उ महुआ तरे बाटई। तो महुआ तरे काउ करत बाटई? ऊपरी समकियावता। अच्छी देखा, अपने महारानी बन के बैठी बाटिन, बिटिया जाए के ऊपरी समकियावत बाटई। बाबू, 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 टेंशन नहीं लो, हम लिया के आवत है। बस अरे, तैं न जाबे, हम जाते ओके लिया के आवत बाटी, जाने? तू देखे बाटे? हाँ, हम देखना है ना, तो लेकिन हेर लेबै। हाँ, जा, जा। ए, तैं तैयार रहे ना, कतौ जाए जिन। ठीक, ठीक बा। ठीक, ठीक बा। ये तो बैठा, बैठा, गेहूं कट गया? कटी नाई का, मशीन ही, हम ट्रैक्टर ही का, कुल एक दाएं में काटी दाएं देब। दो भेली गुड़ खाए लेके हो, ननका लेके गर हा। कुछ नाई, तो ननका सिर्फ निछान पानी लेके रहा, वो नलका के फ्रिज वाला पानी नाई रहा, गुड़ सुड़ कुछ नाई लेके रहेन। तो हमरे ये फ्रिज नाई तो कहाँ से तोका फ्रिज के पानी पियाओ? जितना कुल पैसा कौड़ी रहा, कुल बियाह में खर्चा करवा लिए, कहाँ से रखी? कहानी बतावत यह, गेहूं काटा, हे करा, हाउ करा, तब विदाई करब। हमेशा हमका जो ना चूतिया बनाए रहा तू, जब भी कोनो काम आ जो तोहार काम कराए लेबू, तब विदाई करबू मेहरारू के हमरे। हाँ, तो का भी कह दी तो छोट हो जात है। अब बोला जिन। इतना तड़ाक के घाम लागत है, माई यहू ना सोचत कि बिट्टी के पानी उनी ले चली पियाई दे। सबेरे से कुछ खाए नहीं, भूख के मारा पेट दर्द रहता। ए, का पता हूँ, एसिये कहाँ लाग बाटे, हम महीना दिखात बाटे, पंखवा कहाँ बा, आ कूलरवा कहाँ बाटे? बाबू गोड़ धरा ए, खुश रहा, खुश रहा। तोहरे रिच लाज ना लाग, ना लजानु, डेराई गई हो तू, ना डेरान हो तू, शरमाई गई हो तू। इतना लंबा लंबा हाथी के सूंड़ डायलॉग मार देहु कि हियाँ हम अपने ये बहुत खुश बाटी, बढ़िया बढ़िया आइटम खात बाटी, पंखा कूलर के हवा लेत बाटी हियाँ, लेकिन सरसों पीटत बाटू, हाँ, तू बतावा। हाँ, तो तोसे काऊ कही, हम जो नहीं नैहरे माई बाटी, सरसों हमार माई पिटवावत ही, हमसे गेहूं कटवावत ही हैं, हमसे जो नहीं गेहूं धरवावत ही हैं, घर दुआरे कुल काम करवावत ही हैं, लीपा पोती करवावत है, तोसे ई कुल बताई हम। जब तोहई हम अपने हियाँ बोलाए तो केसनाई आऊ है, ऐसी बढ़िया तू हमरे हियाँ रहू है, बढ़िया से खात रहू, केवल सुबेरे संझा जात रहू गेहूं काटे, तोहरे रिच्चो घाम नाई लागत रहा। हाँ, तू तो गेहूं कटवौते रहा ना। अरे पतोहू समझत नाई बाटू, तोहरे माई से ज्यादा काम नाई करवावत रहे हम। ए बाबू, ए, हाँ। एक काम करा, तू जल्दी से हियाँ जा, अगर हमरे माई के पता चल गई ना, तू काम में डिस्टर्ब करता, हमार माई पिटना पिटना तो पीट ही ना आए। अरे पतोहू, तोहे पता है, तोहरे माई के ना पटक के आवत बाटी। हाँ? ए, चला जल्दी तू चला के घरे चला। घरे? हाँ, घरे चला के अब्बे तुरते चला। नहीं, घरे ना जाब। अरे चला बेटवा, और तू दुनिया साथे चल बा, चला। बाबू ना जाबै। यहीं रहबू, काम करबू, हाँ? आ, तो ऊत काम करब का, उहाँ में बिस्तर लगा रहे का, डनलप के गद्दा रहे, उप सोब आराम से। अरे हमरे हियाँ कम काम करबू, जानता हूँ, आपकी हम मनाई करवा देबे गेहूं काटे भी, लेकिन तू चला हमरे हियाँ बस। सही में बाबू मनाई करवा देबा? हाँ। चला, चला, चला। एक मिनट ना रुकब यही घरे, उठ चल। कहाँ जात है दामाद जी? रुका, गेहूं कटवा ले तब जाया। अरे सारे, तैं इनकर बात सुनबे, हमार बात सुनबे? उठ चल, तुरंत चल। हम बाबू तोहार बात ना सुनब, अपने सासू अम्मा के बात सुनब। अपने सासू अम्मा के बात सुनबा ना, दुपहरिया में गेहूं कटबा, अब पानी पिए के न पउबा सारे। नहीं दामाद जी, रुका, रुका, रुका तू। पतोहू चला तुरते। जाता हो बिटिया? हाँ, मैं जाता हूँ। अरे मोरी माई रे, सोचे दामाद जी आई हन, फ्री में गेहूं कट जाए, लेकिन ई चला गए। चला सारे, तोका से ई दुपहरिया में ना गेहूं कटवाइत है बिना दाना पानी के, जितना तहार से चर्बी ना कुल झर जाए सारे। ए सारे, हे, हे, हे। कहाँ सारे जात बाटे रे? कहाँ जात बाटा? फिर वही ससुरारी जात बाटा सारे, वही खटत बाटा, लेकिन सारे तोरे समझ में नाहीं होत बाटे। ए, चल सारे अपने घरे। ए, पतोहू, ए सारे, तोर मेहरारू पहले दौड़त रही का रे, हाँ? इतना तेज भागत बाटे। अरे बाबू, पुलिस में रही, पुलिस में। पुलिस में रहो तो का करे हियाँ आई बाटे, सरसों पीटत बाटू। ए बाबू, काहे झूठ बोले? तू तो कहा चला घरे मनई करवा गेहूं कटवाऊ। तो हम बहकाए रहे बीच डगरी में, तोहका से बताई पूरा बात। बहुत लंबा लंबा डायलॉग मारत रहत गए अपने बाबू से, "बाबू, हम पंखा एसी के हवा लेत बाटी, चला हम गेहूं खेते में तोहसे हम हवा देवाई, चला, चला, हवा, हवा, चला मिठाई पेड़ा खियाई थे।"